चल हाली हाली, अब भाई बस ना मिले तो ले लेबू नगद के। हे, हे, सिद्धि विनायक ज्वेलर्स। तो का करी? अरे का करी का, छोड़ा हमें तू। अरे हाँ, हाँ, हे। अरे बप्पा रे बप्पा। हे। हे रे, चल, चल घरे। दहिजरू के नाती, हाथ छोड़ा पहले। जनता ना है, सिद्धि विनायक का बहुत नाम सुने है। अच्छा। बिना गहना ले आज हम जइबे ना यहाँ से। ठीक है। गहना ओहना तो अपने ओरी ले सकत ना। अरे नाई जनता, सिद्धि विनायक ज्वेलर्स में ऑफर चलता। समझ गया। चल ठीक बा, ले ले, तनी समझ के ले, छोटा मोटा ले। हाँ, हाँ, ठीक बा, हिसाब से लेबे। हाँ, ठीक बा। हे बहिनी, हे, एक काम कर, हमके पूरा दुलहिन बनाए द। ठीक बा। अरे महारानी होइ गया हो तो चला। हाँ, हाँ, बस। हे गोलू पापा। हाँ। देखा हम कैसन लागत है? नीक लागत है ना? अरे मोरी माई। वाह दीदी, वाह दीदी। अरे कब फिर से बियाह करबे हऊ जौन इतना टांग ले हऊ? अरे चुप रहता नदी गाड़ू, जब देखा था वो अंडे के बंड बोलत है। और अभी तो रुको। कहत रहे पैसा दे दे। अच्छा। कै रुपया भाई? ज्यादा ना है, बस 40 लाख रुपया। गोलू पापा, अरे, अरे, ए गोलू पापा, का बा? अरे, हे बहिनी, हे बहिनी, तई एक गिलास पानी दे दे बहिनी। हे गोलू पापा, अरे गोलू पापा, हम गहना ले लेब, तू उठा जल्दी से। का कहू, गहना न लेबू? अबे साले। चला। उठा, उठा। हाँ, त नदी गाड़ू, जब उठी गया त तू चुम मार के पैसो दे दे। बात तो सही है। मुँह जिन बनावा 72 रंग का। चला, पैसा दे। अरे, त इतना का करे ले लिहू? अरे, नाई जानत है, ऑफर चलता सिद्धि विनायक ज्वेलर्स में, यही ना त ले ले है। अपने मायू के ले लिया, अपने बाबू के ले लिया, अपने चचा के ले लिया, तोहार जौन चाची चश्मा लगावत ऊ के ले लिया। हाँ, नदी गाड़ू, तू तो देख के जरबे करबा। हम तो अपने बिटिया बेटवा भी ना बनवावत ही कुल। ला भैया, पैसा ले ले यार। भैया, हई ला आपन बिल जौन है, कौनो प्रकार के भैया शिकायत कंप्लेन रही, 100% ज्वेलरी के वापसी हो जौन है। क्या बात है सर। टूट फूट जाई अगर जौन है तो आप लिए यहाँ, हमरे यहाँ से आजीवन मेंटेनेंस फ्री हो। क्या बात है सर। चांदी की ज्वेलरी पे भी भैया कौनो बनवाई चार्ज ना भा। अच्छा, अच्छा, धन्यवाद। चल। हे भैया, कूपनवा लेत जा जौन, ई भैया फ्री बा जौन है, एकर कौनो पैसा ना रे, लेत जा भैया एके जौन है। अरे रहता है देवता भाई। अरे भैया, फ्री बा उ, उहे तो ऑफर में नदी गाड़ू सुनत ना, फ्री बाटे। तो भैया हम ले ले आई, देख ले, आपो सब आवा जल्दी जल्दी सिद्धि विनायक ज्वेलर्स में। भैया शादी विवाह के लिए बहुत बम्पर ऑफर चलता है, जाना? 5000 से कौनो ऊपर गहना लेबा भैया, लकी कूपन मिले, जौन यहाँ पाए हैं, जाना? हाँ। तो देर मत करा, आवा। और हम आप सभी को बता दी, ई कूपन पे ना बहुत सारा गिफ्ट भी मिला था, जैसे कि स्कूटर होइगे, फ्रिज होइगे, एलईडी टीवी होइगे, किचन सेट होइगे और मिक्सर होइगे। तो देर मत करा, जल्दी से विजिट करा सिद्धि विनायक ज्वेलर्स। हाँ, हाँ, अब इतने गहना ली, वो ऊपर से स्कूटियो लेबू, चला। अरे, वो तो नदी गाड़ू फ्री में मिली ना।